हलो लियो, पनिया मांगे रहल लाइन, अब पी लो, झट्टा से कपड़वा पहिनो, चलो। ई देखत हो, हम एकदम तैयार भई बैठी हई। आ यार, तू कुल मिलाए के कुल चौपटा चार करबू, तू सीवी नाई पैबू। तोहरे दिमागे मा कानी कहाँ से कुल खोर पेच समाई गा, तू सिलाई मशीन ला के सबका कपड़ा सीबू और चौपट कइ देबू तो हम सबका वरहन सुनत। देखो कस तू सारे अरमान पर पानी फेरे हो। राती मा सूतत कै जब तोसे हम बतुआत रहे हो, तब तो तू बहुत नीक नीक हुकारी भरत रहे हो। हाँ, हाँ, हूँ, हूँ। कही था तू इतना चिंता ना करो, डराओ ना, हम सबका उल्लू बना बना कपड़ा सी सी पहिनाई देबै। मान लिया तनिको भर अगर टेढ़ बेढ़ सियन, कुछ गड़बड़ान तो कह देबे फैशन है। और चलो तू मशीनिया लाई जो चुपाई मारी के हम मैं। 4000 रुपया धरे रहन, खर्चा पानी करती या सिलाई मशीनी करती नंगाई गई, हमार तो बड़ी नरक होइगा है। तू 4000 का, हम 8000 पैदा करबे, का पता 18000 पैदा करी सी सी कपड़ा हो। जौन पैदा करे को का तो कहीं नहीं पावत ही, पैसा पैदा करिहैं। परसवा देखो कितना बड़ा टांगे ही, इतना बड़ा परस लइके चलत ही, जान परत है करोड़पति हुआ। पहिले का जमाना रहा, पहिले के जमाना मा जे नौकरी चाकरी करत रहा, ते अरस परस टांगत रहा। अब तो जेही देखो तेही। तो का करें बेचारिन, जे नाई नौकरी चाकरी करत ही, तेकरे शौक नाई लागत, शौक बुताई लिया करत ही, टांगी ही का। भला भाई देर ना करो, ई पनिया पी लो। अच्छा देखो हम कितने प्यार से पनिया लइका है, तू मांगे रहे हो। और चलो चुपाई मारी के पनिया पी के मशीनिया खरीद दियो भैया, हम नीक से बोली था, अभी हमार रिसिया देखो नाई, अब्बे शुरू हुआ अब। उ तो जनता है कि जब तू अब शुरू होबो तो काली माई लगबू एकदम। लेवे का तो तू अगर नीक से सिलाई सीखे होती तो हम मशीन जुरते लाई दीत, चाहे सारे का रुपया पैसा खर्चा रहत चाहे ना, हम 2-3 महीना अपन फोनवे ना रिचार्ज कराइत। लेकिन तो हम खूब जानी था कि तू चौपट करबू और हम ही सुनब बाहरे निकरी था। बहुत बड़ा तू दहिजरू पूत हो, सही छोट मोट नाई, एक दाई नाई हजार दाई कहे है, बहुत बड़ा तू दहिजरू पूत हो। देखो कस हमरे बाप का दहिजरू कहत ही। तो का भा, तोहरे बाप का दहिजरू कही थो, तुहा तो पूत कही था, कहूँ गड़बड़ा दिहन का? या भला भा, चुप हो जा, चुप हो जा, ढेर ना बोलो। हवा देखो बड़की माई आवत ही। अच्छा आवे दो, आवे दो, आवे दो, आवे दो, आवे दो ना। पहले इनके लोग का फुसलाई का बात लई ली कि देखी हमसे कपड़ा लत्ता सियाई है कि नहीं, लेकिन तो ना बतायो कि कोयली नीक से सिलाई उलाई नहीं जानत ही। इन्हीं लोग का पहले उल्लू बनाई बा, पहले इन्हीं लोग का सी सी पहनाई, बस ऐसे धीरे धीरे नीक का आवे लागी तो बाहर के मने सिया लागब, तू कुछ बोले ना हो। हाँ तो ठीक है, इन्हीं लोग का पहले कपड़ा सी ही लायक है और हनो दी है तो सुन लिया। चुपाई मारे रहो भला भाई। अब ऐसन ऐसन बात कहबी कि अगर हिंट ले लेबा, मने हिंट वाला लेबा कि देखिए हमसे सिए है फराई है कि नहीं कपड़ा लत्ता, तो वही हिसाब से चलो मशीनिया आज लाई दो, देर ना करो, तैयार है देखत हो। अरे तो आवे दो बड़की माई का, पहले फुसलाओ तो देखी तो कि उनके लोग का मन रही तुमसे सिवाय का पहने का कि नहीं। चुप रह, चुप रह, एकदम लगा तक आई गई। ई का रे दुल्हनिया, कहूँ लम्मा जाते का रे, अरस परस टांगे है? हाँ बड़की माई, खुशखबरी है बहुत नीक। ये दादा, फिर खुशखबरी सुनाई है आपन। का जानी अब की सही है कि वैसे फिर है। अरे दुल्हनिया सही रे, सही सही। तो बड़की माई खुशखबरी कहूँ झूठे रहा था। उ तू जब बुझौली बुझैबू तो बड़की माई नाई समझी, उ कौनो दूसर खुशखबरी समझती बाय। खुली का बतिया बताई दो ना, खुशखबरी कह देबू तो तुहार अभी नवा नवा बियाह भा है, सब हऊ वाला खुशखबरिया जान जाई। ओ कवन वाला खुशखबरी तो कई चीज का हुआ था, तू तो और बड़की माई समझ गई, तू नहीं समझे। अच्छा, बड़की माई जानी गई कि तू काव करे जात ही? हाँ बाबू, समझे न रिया, अल्ट्रासाउंड वाउंड करावे जात हवे लइका। अब की जब कोयली अल्ट्रासाउंड करा के आई तब विश्वास करबे करे बात ही का। ये खाओ, सुनियो बड़की माई काव कही। एकर मतलब का हुआ था बड़की माई, जौन अभी नहीं कही है? ए, अब आऊ लागत है, अभी नहीं शांतुल कुछ जाना थी। ऊ बड़की माई अल्ट्रासाउंड नाई करावे जाए खाए, ऊ जानी नहीं पावती अल्ट्रासाउंड का हुआ। अरे तो बाबू, अभी नवा नवा बियाह बा, तोरे कैसे जानी जा बोरिया? अल्ट्रासाउंड बोला था ना दुल्हनिया, कै महीने का लड़का है, कै नाई, उल्टा है कि सीधा है, कब तक होई, मने ऐसा कुल। भत्तरिया का बड़की माई, तो औरो हम जात है सिलाई मशीन लावे रिया, कपड़ा सियब नीक नीक, अपने नैहर मा एक से एक डिजाइनदार ब्लाउज ब्लाउज कुल कपड़ा पर सी सी पहिनावत रहन टोला मोहल्ला का, और दूर दूर का मनई आवत रहे हमरे लगे हमसे कपड़ा सियावे। बड़ी हुन्नरी, बड़ी गुनी, बड़ी कलाकार है, जैसे गनवा गाई था वैसा। हाँ बड़की माई, यही नाते तैयारी है, जाई मशीनिया खरीदवाई दी अपन सिया फारे। अरे बाबू, तब तो नीका है रिया। अरे बड़ा महंग सिया था चौराहा रहा पहिया ब्लाउजिया ब्लाउजिया। हे बड़की माई, अगर हमसे सियबू तो घर का मनई हो, हम सहता सी दिया करब, ज्यादा महंग नाई। चलो बाऊ गठी का, जब तक जियब तब तक यही सियाई, इतना पैसा नाई फालतू है उड़ाई चौराहा पहिया। लई जा रे बाऊ, लई जा नरधावा, लई जा। हाँ, जरूरी तो है ये, सिया फारक चाहे, चार पैसा हाथे में हरदम रही, घर का खर्चा, अपन खर्चा निकल जाल करी बच्चा, कुछ ना कुछ मनई इनका करक चाही। दादा, हम तो फुसलाई थे लइका आवे कैसो, हमरे लोग के रुपया बचे, बड़ा सियाई लाग जाता बाबू लोग। अच्छा बड़की माई, ई बताओ, 4000 रुपया धरे है रे, उतने मिल जाई सिलाई मशीनिया? चला जा रे बाबू, चला जा एसडी सर जी के यहाँ, मांग ले 1000 रुपया उधार। बड़की माई, तू बड़ी होशियार हो, तू ही दे दे 1000 रुपया, बादी में जौन लागी तौन लगाई, और बची तो लाग तुहे दई जाबे, कहाँ जाई अब मांगो इतने दूरे? आ दादा, हम डरात है कि हमसे ना कौनो मांगे टरकावा चाहित है। हो देखो दादा, हम ही से मांगे लागे। ये चला जाओ, उनका बाप पेंशन पावत है, जुरते निकाल के दी है। बड़की माई रे, पैसा तो है, काम भर का हम लइ लेब, सस्ता हवे अबहीं एन्हे करती, लेकिन तो ये सोची थे कि 1000 और बढ़ती धरिया रही, कि महंग का पसंद आ जाए। और अबहीं तो खुल के जानियो नाई पाइत है केतने क मिलत है, केतने क नाई। त दइ दे रुपया बड़की माई, लागी तो लगाई, नाई लाग तो का दइ जाबे, ना भेज, तनी घरवन क दूरे परत है। बाबू रे, हमरे लगे खाली जोड़े बटोरे 150 रुपया है रे। मने तो हमरे कहाँ रुपया इतना रहत है कि हम धरे आई रे? बर बजारे जात है तो काट कपट के धरे रहित है। नरक कइ लिहन अपने जीव का, नाको फाटी परेन हम। कहूँ तो बाऊ 150 रुपया है, ला के दइ दी। और जब कहत है चला जा, जाते ना लइ ले, अब जुरते दिहैं। जाओ, जो उनके लगा नाई होई तो उनका महतारी धरे होइहैं, वो जुरते दिहैं ली वनहू। कहूँ जाई मांगा रहा हमरे लोग। जाओ बड़की माई, तू टरका पढ़ाई दू, लेवे के तो 1000 रुपया उनके घरे जाके लइ न लेबे। तू भाग के जा, तोरे जान परत है जैसे टट्टी लाग गई है, टेढ़ करे खड़ी हो। हाँ ही, कोयली तो कैसे जान गए रिया, पूरा शरीरिया टाइट कइके खड़ी होइके रोके है। तो जाती हूँ नहीं, झूठे दहिया टाइट कइके खड़ी होइ गए रहन, कम से कम दादा पिंड छुटान हमसे। चला दादा जान बचा। बहुत मजा आए, कम से कम भला भई इतना तो तैयार होइ गई कि हमसे कपड़ा सिवा पहिनिहैं इनके लोग। बकिर तो पैसवा नाई दिही इस तरह। तू तो औरो भला भा कैसे तैयार भई हमसे कपड़ा सियावे का, हम डेरात रहन कि गाँकिए नाई मिली है। हैं? चलो तू, चलो कौनो बियाह करो, बराहिम रोक के ले लिया जाए 1000 रुपया, जहाँ कहीं वहीं मांग लियो। अच्छा लाओ पनिया पी, तब पहिनी कपड़ा तब चली। तो कहो दादा, हम कोयली तोसे आपन सायवा नाई सियान, ये गड्डी धरे मूड़े पर ठाड़ी है। मने दादा, हमरे बेलौजिया का गटइये टेढ़ कइ दिया बा, एकदम गलवा टेढ़ सिए ही। सबके तो बघारी दादा ये झूठ बोली के। हम तो जिज्जी उहे बहा दिहन इनके आगे, दुई ठौरा, उहे भुई परा है। ऐसन गटइया टेढ़ टेढ़ सिए बा कि काऊ कहे। अब बहिनी उहे वाली कहावत है हो, खोदा पहाड़ निकरिस चुहिया, मने हमार बेलौजिया, जौन पकड़े है हथवा मा देख, इतना छोट सी दिहे बाय रे कि जान परत है 15 साल के बिटिया के साइज का। तहार सी दिही 15 साल के बिटिया के साइज का और दखिनहा के सी दिही हाथी पहिने। अरे हम तो कहो करमवा के नीक रहन, झोरिया धरे ही मूड़े, दिहन नाई सिए के का कुछु। अच्छा तोहरे लोग गोलियाई का सभई एक वर से बोलत जाती हो, और जो नाई हम बोलब ना तो औरो बौरही हम जान जाबू। बौरही ना ही तब का होशियार ही, चौपट कइ दिहु सबके तू दादा। ओहो ना कहा दादा, कंगाली मा आटा गील कइ दिए हम महंगाई मा ये। जवन कही थो का कान खोल के सुनो सभई, जेकर चौड़ा सी दिए होई ते दे दो बड़की माई का, और जेकर पातर सी दिए होई ते दे दो दुबरहिया छोटकी काकी मझिलकी काकी का। हो देखो ये कवन जुगाड़ हुआ तहार। दादा तू चौपटो करी ओकरे बाद जुगाड़ो लगावत ही सबका उल्टा पलटा। अजी जी अब कोयला के झांसा मा नाई आवे खाए। जानियो इतना महंग महंग कपड़ा चौपट करा दिया गए। अब बहिनी ये कही सो कि हम जौन डिजाइनदार ब्लाउज नीक नीक अपने नैहरे मा सीखे रहन और साया वाया कुल सीली था बढ़िया बढ़िया। तो नैहरे के मने निकरती नीक सी पावत रहन, ससुरे के नाई। नैहरे मा तो सभे अपने होशियार रहत है और ससुरे मा अगर पतोह केतना होशियार आई जाए तो सास नंदी जेठानी सभे उलवावेनी। इतने नाई, जाति के ससुरे का जतना भर नात बात ही बुआ टुआ मामी मौसी जौन कुछ लागे, उन्हू लोग उलवावे मा पीछे नाई रहती। अच्छा हैया, तुहे सब उलवते तो है। बड़की माई हो, बुढ़िया से कह दे जबान संभाल के निकारे। आ जाओ तू कहो ही, सबका चौपट कइके बैठी हो और कान के तोहरे वर से जाई कहे कि जबान संभाल के निकारो। कोयला तू हमरहू ब्लाउज के टेढ़े टेढ़े सिए ही गला, हम ऐसे घुसका बनाई और न डुअलाब। तू मंगाओ कपड़ा ही कलर मा ब्लाउजी का हमरे और नरदाहे जाए दौरा लावे और दियो सी का हम्मे। ओ, जेकर चौपट करे है तेकर अपने लग से कपड़ा मा उ चौपट कह दियन भुलाए के। मने जेकर इतना नीक हम सिए है तेकर चली हम अपने मर्दे से वही रंग का कपड़ा मंगा फिर से सी के दी को। बौरही है भला। बौरही ना ही तब का होशियार ही। यह ताने है दोनों अंगुरी से ब्लाउज, गटई सोझ नाई है, पहिनो तो जान परत है अपन देहिए टेढ़ा है। तू तो दतुला बुआ तहार हुआ वाली कहावत है कि नाचक ढंग ना अंगनवे टेढ़। चली ही डिजाइनदार ब्लाउज पहिने है। आ दादा हमरे जेठानी घर ही से हम निकरे लागेन है तो कही है दादा ढेर लागत है चौपट ना कइ दिया। हम कहन चलाऊ बड़की जिज्जी से बखानत रही कि हम अपने नैहरे नीक नीक सियत रहन, नाई चौपट करी, एनहु बेचारो दइ दिही। हाँ तो तोहरे कहत तो दइन दिहन, हमार ना इच्छा रहा कि हम कोयला से कपड़ा सियाई ली। तो क्या कहे रहा? हे कोयली, जवन कहे तवन कहे, बात ना दुआ दे। मने हमसे इतना तो बखाने है, ओकरे बाद कहत है कि कुछ रुपया पैसा पहले दाई सीत कम कइ दिया भाई। तो हमरे लोग कहन दादा चौराहा पहिया 200-250 रुपया लिया था ब्लाउजी के, काहे बेचारी सहते में सीधी तो लाही सिया लिया जो घर का बात हुआ। धन्य मनाओ, धन्य मनाओ, दिहन नाई हम आपन ब्लाउज का। बुढ़िया का तो जौन चोली कट सीती, या लगाई दिहल, या लगाई दिहल चोलिया में हुक राजा जी। हे जीजी, एकरे दीदम बाऊ डेरवर नाई है। दूसर केहू अब सबके चौपटा चार करे होत, तो तेकरे बात नाई निकरत। हे, ये बैठी गावत ही है। तो का डेराई, जब अभी ट्रेनिंग पीरियड में रहन हम, ट्रेनिंग पीरियड में चौपटे होत है कोनो चीज, तुरंत नाई तो नीक सी दियत है। तब का तू कहत हो कि अपने नैहरवा के मनैयन करती नीक नीक सियत रहन, ससुररियन के मनैयन के बिगड़ गए? तो वह तो कही था, नैहरवा के मनैयन का सियत रहन, तो ट्रेनिंग पीरियड में हराई गए रहा, लगातार सिए लागे रहे। और यह ट्रेनिंग पीरियड अब शुरू भा है हो, अकचवाओ ना सभाए। चाहत हो कि मुड़वा पटक पटक, ए, ई तू ना डरवाए अबकी, तो तोहरे डरवाए डराए नहीं, चाहे तू मुड़वा पटक दे, फूटिन जाए। पटक दे वही मशीनिया पर, आपन मुड़वा फूट जा, नीका है। हाँ जीजी, नीक कहू, बहुत मुड़वा पटक पटक के केतना रोई, कहियो पटकी तो नाई। पटका आज ये मुड़न का फूटे तब डोलब। पटक, पटक। बाऊ, मुड़वा पटक पटक नाई कहबा, नाई तो सही पटकवइहन। को निकरा मुँहा से ई बतिया। हाँ, जब चौपट कइन दिया है ब्लाउजिया तो ला फुसलाए लिया और का करी? हम तो बाऊ कुछ नाई जानी जिज्जी, कह दो हमार पैसा दे दियो उतना जितना चौपट करे ही है। हाँ हो जेठानी, सही तू कहत हो, पैसवे मांगे इनसे। लाओ हो, लाओ कोइला, चलो निकारो, चलो, चलो सबका पैसा दे, जेकर जेकर चौपट करे हो तू। हमरे लोग वही मैचिंग का ब्लाउज साया मंगा के सिया लिया। भतरा काटो नहीं का, सबका चौपट करे ही, ऊपर से बात दो रथी बैठ के। बुढ़िया गरियाए ना गरियाए तो फेमस नाई होबे कि खूब कच्ची कच्ची गारी दे, चैनल चलवाओ आपन। अपना दिए छु तब नाई। तो बुढ़िया हम पढ़े लिखे नाई है, हमरे नैहरे का फैशन हुआ तब दीत है। हे तू बात ना दो दो, भुलवावे के कोशिश ना करो, केहू कर लाओ निकारो, चलो मांगो नरदाहे से, हम नाई जानी चाहे जैसे भाई दियो। ये तो बड़की मैया तना सोझ तो का जानत रहन हम, सोझ तो हम हइये है। का सोझ ही हो, कुल पता चलत है तहार, देखी था। अरे करे मने तो सोझ तरे आई के तो का कुछ कहबे ना करी, सोझ बने चक्कर में तुमसे। चली रही धंधा करे धंधा, माला माल होती, रुपया कमाती, खर्चा चलौती, बढ़िया है चौपट कर रही वैसा। तुमसे तो नीके सोचे रहन दतुला बुआ, कंगई तो नाई खाए थे केहू के यहाँ बैठ के। हे हरजइनिया, हमरे बिटिया कुछ कहे भर ना बताई देते, बैठी हो तो बैठी रहो। नीक कहे अम्मा। सही था, आज काम गड़बड़ा है सबका, नाई तो बाज बुढ़िया को उठा पटकिन दीत मरिन जात। सौ बात माइया का बात कहब। अच्छा ई बताओ कोइला कि सबका तू चौपट कइ के बैठ गयू है, ठीक है? मानत हू गलती कि नाई आपन तू? काहे गलती मानी, हमार कौन गलती है? जब ट्रेनिंग पीरियड चलत रहा, अभी सिखत रहा हूँ, सुधे हाथ नाई बैठा रहा। मने बताओ, ये आपन गलतियों नाई मानत ही रे। हाँ जीजी, घर ही के मनइन का कपड़ा सी सी उल्लू बना के रुपया कमाती है। अब्बा कौनो औराहा चौराहा खोले होती ना, पकड़ के झोंटवा कौनो हींच लियत। बुढ़िया आज बहुत परपरात थी, फायदा उठावती बा। गलती होई गई, नाई तो आज सही कर ली दिया निकाल ली। चलो हो सब है ना, ऐसे ये नाई मनिहैं, बड़ी ये हर पतोह आई। हाँ तो जिज्जी बात सही है, टपर टपर जबान चलत है। अब्बे अगर हम इनके जगह होइत और हम सबके चौपट करे होइत, तो जो सब है अब्बे वरहन दियत, तो हम माफी मांग लीत। माफी मांगे लायक रही तब मांगती, हम नाई माफी मांगे लायक है। नाई तू माफी मांगे लायक हियो, दुनिया से ऊपर हयू, तो धरे रहो सबका कपड़ा, तू आपन छोट पातर कइ के जौन मेर मन कहे, तौन मेर सी लो, और हमरे लोग का मंगाओ दूसर। कुल मिली कचवाई हई। शुरू करी रोवे वाला पे कही है इनके गुण है। केहू धनधूसर यस है, केहू डांगर यस है, केहू टेढ़े देही कइ के खड़ा है, केहू चकरिया ठका है, केकर केकर हम पहिन लिया। के हो? के देह टेढ़ कइ के खड़ा है? और के चकरिया ठा है, धनधूसर यस है हो? हाँ, और के दूबर पातर डांगर यस है हो? मजा आई गा, जे जस है, ते ते सक्कान है, ते करे खड़ा होते कहिस। हे बाऊ जीजी, हल्के मन आई लेथी बाऊ, एका तो मजाक सूझा है। कुछ दिन आए रहन तो सब जनी बड़ा दुलारा मार करे रही, गाना सुने फुसला फुसला हम। अब धीरे धीरे पुरान होइ गए, पूछत नहीं, अब बोलतो ही तो ही नियर। तो आखिर तूसे यह तो कही जात है कि जब नाई गुना ढंगा रहा तो काहे तो हमसे झूठ बोले और हम ही इन्हें ना बेचारिन का चौपट करा देन, कुल मिलिन का झूठो बखानी बखानी। तो ये का जान लो बड़की माई, ब्लाउजिया तनी कम जानत है सी है, समीज सलवार बढ़िया सी ली थम बरियाला फराक वराक। हऊ बोले अनारकली या बरियाला कुल मने। हाँ, हाँ, तू चाहती हो अब सब जनी समीज सलवार पहिन के घूमे तहार सियल नहीं? ए, के जाने समीज सलवारवा नीक सी लियती हुआ। सी दियती तो एक ठो पहिन के शौक बुताई ली तो जाइत नहीं हेरे हेरे पहिनित। समीज सलवारवा सही बहुत बढ़िया सी लेबे। हाँ बड़की माई, समीज सलवारवा में तो ऑल राउंडर है। उ तो इतना नीक नीक सी ली था कि एसडी सर जी अपने मेहरारू वाला दिया तो सी दे बढ़िया। जाओ जिज्जी, तू बौरानी हो, फिर पूछती हो इनसे तू कि नीक सी लेती हो, रच दी है उन्हों घर के मनइन का सीबे हैं ये। अनाई रे, के जाने ओका सी लेती हुए। हाँ तो बड़की माई सी ली था। समीज सलवारो अगर नीक सी पा तो हमरा अठू सी दिए। तब जिज्जी अगर ओका नीक सी ले जात हुए तो अठू हमहू सी आईबा। यहाँ नाई बूढ़ा उढ़ा पहिने देती बकल तो नैहरवा तो एक रोज पहिन लिया कर। हम तो नैहरवे हई, ना हुए अठू सिया पहिनबे करब। हम तो बम्बई से ती दुई ठो सलवार समीज का कपड़ा लाए रहन, जब आए रहन परसलिया, तब से बक्सो में सब परा है, ना हुए दे दी हमरो सी डारे। कोयली सी तो हमरो सी दिए। हो देखो, हो देखो, अब यह बाकी है, समीज सलवारो सिया ले बस वो चौपट कइ दिए। अब सब जनी समीज सलवार पहिन पहिन घूमबो नहीं, जवानी छावे जात है फिन से। का करी दादा, हम तो समीज सलवारो नहीं सिए जानी था, बाकी तो यह सोची था कि आज कैसे फुसलाई कैसे टरकाई। बाद में जब सब जनी समीज सलवार कपड़ा लेके आई है, तो कह दे मशीनिया बिगड़ गया, तेल डारे के पड़ी। चली जाई नैहरे और नीक के सीखी आई, तब आई के इनके लोग का एक लागे सियब। हे कोयली, का इतना लंबा खींचे? कवन बात कहा थे जौन इतना लंबा खींचे? अरे बड़की माई, यह सोचे लागन ना कि तोहरे लोग जहिया समीज सलवारवा हमार सियल का पहिनबुई, तहिया देखियो बप्पा लोग का, चाचा लोग का, अरे फिदा होई जइहाँ। हे दिलवा लई गईल, हे दिलवा ले गइल समिचिया सलवार वाली, दिलवा ले गइल। ये कुल गइहैं बप्पा अप्पा तोहरे लोग का देख देख। एक हिसाब से बाऊ हमरे तो यह लागत है कोयली नीक कहत ही। कबो कबो समीज सलवार पहिन के मर्दन के आगे मटके के चाही कि जाने उन्हों जाने कि हाँ। सीधी है रे कोयली हमार, सीधी है। बूढ़ा हुआ ठाढ़ है दादा, रिसिया कहाँ ना, जाब नइहरे तो ही पहिन लिया करब, जब झिनकू बप्पा जहिया जाना भी कि आना आवत है, वही दिन जान के पहिन लिया करब। तब के जब कहिहैं, "चलो, चलो, अब तैयार हो," तब साड़ी पहिन के आई जाब ससुरिया। हाँ बड़की माई, तब और का कथी जाई, सब जनी जवान लागे लगबू। हे जाबू जब खेत में सूट सलवार में, हे जाबू जब खेत में सूट सलवार में, ओढ़निया आह, ओढ़निया ओह, ओढ़निया ऐसे उड़ैबू तो, हे कत्लेआम होइ जाई कि चक्का जाम होइ जाई। हाय रे बाप, बहुत मजा आई। मनई का जनम पर है, एक दाईं पहिनब जरूर, सही कहती कोयली।